और साले साहब, का हाल है? सब ठीक ठाक है जीजा, आपै बताओ, गेहूं वहूं सींचे कि नाहीं अबकी? अरे यार, हमारा यार सींचे खोबे न करे, हमका लागत है, जो सड़वे छूटा है यार, सब चरि लेता है हो। हाँ यार जीजा, कुछ ऐसी दिक्कत होइ गई यार। और कल रात के हम पानी लगाए रहे हैं, एकरा अब हमार गेहूं बूड़ गया, हमका लागत सार झुराई गया, अबकी होबे न करे। हाँ भाई, आजकल सारन के जमाना है, एक सार हमरो बा, साला हमसे बोलबे नहीं करत, अपने सारे के साथे चपक के बैठ के बतलाता हूँ। अरे यार जीजा, काहे के भाई दूसरी में मुँह कइ के बात करता है यार, तू हमन के सुनावता है, हम जानता ही। और सुनाउब ना, इतनी देर होइ जाए, कुछ पानी दाना आए, इज्जत पानी आए, कुछ कि ना ससुरारी में? अरे यार जीजा, सब आए, कहाँ गए? पनिया लाओ जीजा बिना। एक काम करा, इन्हें के लिए एक शब्द ही दिया, जानता है, इनके ज्यादा इनके छर छर बाढ़त गया, लइ ले पी ले जोन धरा हो। ए, मोर सुना साले साहब, हिसाब से रहा, तू आया बहिनियौरे हो यहाँ ससुरारी, समझता कि ना, उनका इज्जत पानी ज्यादा होई। अरे होइ गया, दिक्कत होइ गया। चला जाई। नाही, का करे तू जाबे, तोका दिक्कत हमसे है, हम चला जाई। अरे यार भाई, काहे का हमका घर में ना रह देवैया है का तू? का भा, दू जने हमरे भइवा के थपने डालत बाटे, आ? नहीं, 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 सही है, डाला ना जाता है। लो जीजा। ले जीजा। उठावा। अरे बहुत टेस्टी चीज है, जानता है कि नहीं? खाई के देखा। तो देखत है, कहो साले साहब, ऐसे बनत ही? का? ऐसे? का अरे बाबा? यार, और कैसे बने? तब तो बहुत लंबी लंबी फेंकत रहे, हमारे मेहरारू तो एक से एक आइटम बना लेत, कतो मोमोज, कतो ओड़ापम, वो निपोरा ढेर के। ए जीजा, साथ से खा ले बस, ठीक बा, चुम्मर के। अरे तो काहे ऐंठत या है इतना? खा यार तू। का मैं बुराइये करत है ना, जब आवत है तब इनके ये नौटंकी रात, बिना बुराई करे हम कबो गाना बाटे। हम तो कहा तो जेकर ना पसंद आवे बने खाई ली। अच्छा, और का? तू हियाँ आया साले नहीं के। अरे, मनई पेट भरे मतलब है, ओकर लिए निहारत है, पेट में सूझ गया आवत है। ओ साले साहब। का जीजा? चटनिया चेक करा। चटनिया चेक करी। कबे हमें का का डाले हा? हेमंत, धनिया डाले, मरचा डाले, टमाटर डाले ही, और का डाले ही? जौन जौन पड़त हुए हुए डाले ही। अरे पगला, धनिया, टमाटर, मरचा के जगह और कुछ पड़त है? हाँ, नमक पड़त है। हाँ, तो का करे, चीनी डाल के है? अरे, वो हमरे खिया ऐसन बनत है, ये बिना मीठ वाली चटनी हम बनाए ही। नाही जीजा, हमरे खिया मरचा डाल के बनत है, वो नून। अरे यार, तो कब का अबे तक पेल के बाहर जाए, जौन आटा अबे तक ना बता सके, हाँ? अरे यार जीजा, का करी, बहिन अपने यही, अगर कुछ कहब तो हम इनका कहबे, पता ना तोरे बहिनी कैसे सहूर है, चार बात सुनोगे, एक ताई ना बताई। का करी जीजा, एमन नमक उमक मंगाई? हाँ, तनिक नमक कई डला दे, और का? कुछ नाही, वैसन खाए ले, इनके ताई नमक लगबे। भाई का सारे का कैसे ही बोलत है? का बोलत है जीजा? मतलब बहिन तोहार गलती करे ओका समझौबे ना, कहता है ऐसे तो बनबे करत है। करे तो है जो नाटे घरा, इनके घरा बांटा है का? अरे जाए दे साले साहब, असल में बहिनियौरे बा 3 दिन की भुखान है, कितना जल्दी जल्दी खाए ली। हाँ, नाही तोहरी खान जैसे कबो आँखी न देखे रही, गपर गपर लीलता। तो देखत है। हाँ। तो ससुरारी है, शर्म के मारे खात है, जब टेस्ट नहीं मिलता तो का करी? शर्म के मारा खाता ही, का पेट भरत ही। बतावा जीजा, एक चिम्मच नमक डाली? नहीं, पूरा उहे डाल दे। अरे ये यार, नहीं कम ज्यादा है ना, नुक्सा निकालत बाटेन, ठीक बा? अरे उहे सहुरुए बा ना, सोचत नहीं डाल दिए इकट्ठा होके। डाला। ना ऊपर से भोरा गया। का बात तू ऐसे कहता? ऐसे भोरा गया। अरे हम कहत हई। सहुरुआ बनाए, ठीक बा, खा तो खा, नहीं तो उठ के चला। अरे इस तरह ना कहो करो ना, बहुत सनकी है माँ बहिन, ये जानता है, जो ना कहबे उहे कहिए ना तो घाटे में पड़ गया। अरे, तो लगता ही है, घाटन तो हम वैसे चला गए। हमार माथ देखत आ जाई, जोन मूड़ बना, मूड़ में निशान बा। लोटस मारे रही और बा। देख ले चीज, साले साहब, एक कमी और देख ले, कहबे जो गलते बोलत। हाँ। अभी देखा जैसे अपने बात नहीं, उतने मोट इहो बनाया। अरे। ए जीजा, तू हमरे शरीर पे ध्यान जिन दे, अगर बता दे, ठीक बा? चुप मार के खा, नहीं तो आज के बाद हमरे दुआरे दिखाई ना पड़े, ठीक बा? जब तक सास ससुर रहिए तब आया। ए, जीजा के हमरे बोलबो तो भाई ठीक होए नहीं, उठ बे, भाग, भाग। कहाँ जाए तोरे जीजा, कमी निकालत बा, खा अरे, बढ़िया तो। अरे सहूर सिखा, ई सब सीनियर ही बतावत है, ई और पातर बनत है। सीनियर जूनियर अपने घरे बताया, ठीक बा? मोट पातर हिया ना करा, ठीक बा? और एक चीज जीजा, हाँ। तोहरे जीजा के बिल्कुल दिमाग नाहीं, नाहीं है, जान ले। नाहीं, एकदम झंड आदमी है। इनका ऐसी बियाह करे का, खाए का यार, बावन नुक्ता निकारता है। अरे मोट के रहे, पाक डरे, पेटवा में जाए, तो ऐंठे ना पेटवा। तोहरे ऐंठे, हमरे सबके ना ऐंठे। तोहरे वैसो ना ऐंठे, भुखान आ 5 दिन के का ऐंठे। ना, ना, इनका जीजा समझाए ले अब। जब से आई 5 दिन, 3 दिन, 14 दिन ये करे। ए जीजा, शांत रहा यार, दोनों रिश्तेदार पड़ जाता, का करिए? दोनों मार के बहिया ना सकत है। तो का करे हमरे दिनान जब हम आ जावत रहे तो? नाही, पहिले हम आए हैं, तू का करे अबहीं आया? चाहिए चेक कर लिया, ना पता चला नमक डाल दे हो चीनी की जगह। कौनो भरोसा ना है ना। हाँ। हाँ, ऐसन बनत तो रखिए ना, ऐसन बनत हो नमक वाली चाय, शुगर के होइया आदमी सब मरीज। जाए दे इनका दू जने का तो काम बताई थे, कौने चक्कर में बाटा तू? ए जीजा, हमका लियाए चले यार। चला, आज हमरे के चलत। ठीक है। हाँ, देखी बहिनी और कई दिन रहत है, कई दिन ता बहिन खवावत है तोका। जैसे तोहार भाई आ जाता है, चार चार दिन रहत ना, वैसे नहीं रही है। ए, दे दे जीजा, फिर उल्टे बोले। अरे ठीक है, तू जा अंदर।